ये कौनो जिंदगी है ड्राइवर का यार। हाँ, सारा दिन भूखन प्यासन मरि जाओ। हे, हे भैया, हे, रुको हो, अबे ना स्टार्ट करो। का, अबे खेत जोते के का? नहीं। अब हम 2 घंटा तक ना जोत पइबे, इतना पूरा जोत लेब, तब एक जने और बुला, उनके खेत जाब जोता, फिर एक जने और बुला, उनके खेत जाब जोता, ऐसे ऐसे 15 जन के जोत के तब तहार जोत पइबे हम। अरे तो ओकरे भवन बना रहा, मने हम तुमसे खेत जोतवाई। का हमार ट्रैक्टर ना सही है का? सही है, लेकिन तू पैसवा ज्यादा नहीं लेत हो। अरे तो का पानी से हमार चलत है? पानी नहीं चलत है, मन तेल लागत है। कमवा का है का बताओ? अरे जैसे हम कहत रहन कि भले हमार सगे पटीदार ना हो, लेकिन बाबा हमार और तहार बाबा भाई ना रहे, तब्बो पटीदार हुओ हमार। हैं? देखो भैया, हमारे पास पैसा कौड़ी है ना, हम कर्जा दे ना पइबे। कर्जा ना मांगित है। हाँ। थोड़े हमार शादी देखे आवत है ना, तो अरे तोहार शादी देखे आवत है? तब का मने तू मने तू शादी करे लायक हो यार? हे, तुमका का लागत है, मने हम रड़ुए रही? हमार चलत तो तू रड़ुए रहा, तो बताओ का करे? का कुछ कहे हुए? ना, हम कह रहे हम, हमरे चलते तू रड़ुआ भला रहबो। हाँ, ये बात सही कहा। तो 1 घंटा में यहाँ पर पहुँच जिए, फोन किया रहे। और तो मर गए का? नाही यार, मर नाई गए हैं भैया, आप सगुन वाली बात काहे करत हो? तो का तो 1 घंटा में अब फोन करी हैं। किहा रे फोनवा, कहत रहे कि पहुँचे वाले हैं। सांस तक चलत हो, अब मर गए हैं 1 घंटा में। ठीक, सीधे पे तुमका बस अब खत्म हो जाबो। अरे यार, साफ साफ बताओ करे का है यार? मतलब तुमका चले का है जैसे पानी वानी पियाई दियो, और ओकरे बाद में नौकर वाला काम हम ना करबे, अपना कुर्सी लगा बैठा रहा, हम चली सबका पानी पियाई, ये सोचत हो हैं? अरे तो पटीदार ना हो, इतना ना कह पैबो, भले ना हमार बप्पा, तोहार बप्पा भाई रहे। चला यार, तोहरे करती हम कुछ भी कह सकित है यार। का करे के हमें? तू का हुआ, जैसे बतवा अतवा रही, बप्पा हमरे है ना, है ना, इत्तेफाक से चला गए लखनऊ। हाँ, हाँ। तो अपन बतवाए थे, थोड़े ना हुई तो जौन 10 बीघा खेतवा है, तो का 20 उस बताए दे, लंबा लंबा थोड़े। ये कुल में तो हम आगे ना, ऐसा है कि उनके सामने हमें लंबा लंबा छोड़े। हाँ, ये बात पर पकड़ लियो, यही करे के, चलिए हम आओ। जैसे मतलब 10 फुट तक चल जाए लंबा। नाही, उतना ज्यादा हो जाए, थोड़े और कम रखियो। 7.5 फुट कह दी थे। अरे मतलब मीडियम में लंबा फेंकबे। हाँ, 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 चलो ठीक है। ठीक है। अरे यार, अच्छा। मामा, कितना दूर है भैया हो? बस थोड़े दूरिया, तू तो जाने रहा था। रस्तवा जाओ तो कि पूछ ली ही। पूछ ले, तो जाने में तो पूछ ले। ए भैया, ए लौंडे, ये भंडारी घर कहाँ है? भंडारी तिवारी? हाँ, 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 हाँ। अगवा जाबो ऐसे, थोड़े दूर पर धाबली पर है दुकान। ऐसे मतलब कितना दूर, कितना दूर जाए के पड़ी अगवा? 1-1.5 किलोमीटर होई। अभी पतरा तरा धरे, हाँ, पतरा तरा धरे दुकान करे है, वही दुकनिया हुआ भंडारी तिवारी में। अच्छा हुआ भाई, रस्ता जौन बाजी आवा के रहा, शायद तो है। बस, बस, चलो। अच्छा भैया, पबजी खेलत हो भैया? नहीं। नहीं, खेलो, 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 हाँ, आजकल लौंडवे खेलो। बहुत दिमाग खराब है। आओ भैया, आओ। वो भंडारी तिवारी का। हाँ, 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 ये बस, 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 पहुँच गए, यही हुआ, यही हुआ। आओ चाचा, आओ। आओ। वही कहाँ है भैया? अरे, बैठा जाए तो मैं बात बात कही हुआ था। बैठो। जय राम। अरे, बैठो आराम से, बैठो, बैठो। आओ भैया, नमस्कार। गोड़ छुआ करो, बड़ा है। अच्छा, गोड़। अब छुई ली तो कोनो दिक्कत तो ना है? अरे भैया, संभार के बैठो, का भूल डोल डोल हो, आए के फाटा परत हो। का धरा रहा है? पानी वानी रहा, तुम्हारे नारे अड़ाए अड़ाए भाई हो। अच्छा, अच्छा, नहात रहे हो? नहीं, नहीं, नहावा नहीं जात रहा, ये मिठाई उठाई रहा, वो देख, खराब होइ गया, पानी का चलो, चलो, कोनो बात नहीं। वही, अब तो भैया, और सब घर में कुशल मंगल, लड़के बच्चे? हाँ, हाँ, हाँ। सब ठीक ठाक हैं? कोनो आवे में दिक्कत तो नहीं भवा? नहीं, दिक्कत तो भवा, गड़िया में तेल लाग है। तो तेल तो लगबे करी भैया, जैसे अब खाना खाबो तो निकरहु तो परी सुबेरवा। नहीं, अब जैसे अब इतना दूर से आवा गए, तो कौने काम से आवा गए? हाँ, तो बियाह की हुक देखे आवा गए है। भैया, तार बप्पा नहीं दिखाते। अब वो चाचा थोड़े लखनऊ चला गए हैं ना, अतवार के डॉक्टर बैठा थे, एक ठो तो दवाई लावे चला गए रहा। का भय है तोरे बप्पा को? तू नहीं जाना तो पथरिया रहा ना। अच्छा। तो पानी नहीं पियाई दे, गटवा झुरात है। अरे भैया, कुछ पानी पत्ता पियाई सकत अब चाचा, पानी तो हम पियबे करी, लेकिन ये अब याद देखो, इन्हें ले आओ, ऐसा तो ना कि लगाए ही नहीं आया, गिराए दिन करिए। अरे तो मर्दन नला झुराए गवा, मिठैया गिर गवा, नला तो होबे करी। अरे अब नला तो है, लेकिन अब का है कि अच्छा चलो मुद्दा की बात करो, पानी धानी तो अब पिएबे करो ले जाए के। भाई तमाम होइ जाए, हम कहा था। ये बेचारा गरीब है ना, पहले खर्चा पानी कर दे, नाहीं ठीक पड़ी। हम नाहीं जान पाइत है, का होता है तमाम होइ जाई, कौन मेर होइ जाई, बाप इनके है नहीं है। अब बगैर बूढ़ बुजुर्ग के काम ना होइ पाई। अब हमरे तो समझ से बाहर है। सब बात क्या काम है? नाहीं, नाहीं चाचा, बूढ़ बुजुर्ग नाहीं लागत है, एक अरे यार, इनका सबका दिमाग खराब है, हम लड़के पिल्ली दिखाई पड़ी थे यार। नाहीं, नाहीं, तोरे तो चार चार नाती घूमत है। चार चार नाती? तब भैया तो कलिया देखे जा, पता भाई दूधे दांत नहीं गिरा है। नाहीं, नाहीं, चार नाती एकरे घूमत अरे हम चलित है यार, यहाँ बेइज्जत हुआ है यार। बेइज्जत का यार? अब काम बगत जाई। ए बाबू है, के हुई? ये हमार बाबा लागत है। पटीदारी में के? यार, बाबा का करे कहत बाटे यार? तब पे तो बूढ़ बुजुर्ग माने हाँ भैया, इनका हम अजिया बाबा होई। हाँ। अजिया बाबा होई। अच्छा, अच्छा। तो ये बताओ बाबू कि बिहाव बतिया एनहिस कीन जाई? हाँ, हाँ, इनसे जौन कुल पूछे क होए मने पूछ लियो, और जैसे खेत बारी हर एक चीज इनसे पूछ लियो। अब और लड़का का करत है, ओका हमसे पूछ लिया करो। तो कौन काम करत हो भैया? घर का। अरे घर का झाड़ू चौका करत हो कि खेती बाड़ी करत हो? खेती बाड़ी करित है, बर्तनों माजित है, कुल करित है। तू केकर बतावत हो, आपन बतावत हो कि इनके? आपन। अरे मर्दे, हम तोहार नाहीं पूछित, लड़का पूछित है। अरे तो मर्दे यस कहो कि इनके बताओ ना, तो तू हमसे पूछो तो आपने तो बताइए। अब बूढ़ बुजुर्ग तू हो तो अब तू नाहीं जानते भैया, कि जाइत हो। तो बैठो मने, अब जब अरे यार, बीच चक्कर है, बूढ़ बुजुर्ग, बूढ़ बुजुर्ग यार, तू कहाँ से बुजुर्ग दिखाई जब हमार बिहाव नहीं भवा? तब बाबा जब कही दिन बाबा लागत है तो उन्हों सबके वही तो लगबो, बूढ़ बुजुर्ग ना कहिए तब का कहिए? काहे लड़त हो दोनों जने? लड़ित नाहीं है, जैसे जौन कुछ पूछे को खेत बारी के बारे में तो इनसे हाँ, पूछो। एका कुल पूछो। और हमसे ही पूछो कि मने कितना पढ़े लिखे हो। अच्छा, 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 हाँ, अच्छा। का कइ लियत हो, ये सब हमसे पूछो। भैया। यहाँ हमारे तो है। हाँ, हाँ, तोहरे है। पानी तो पियायो नहीं, दिमाग काम नहीं करत तो है। का करी, जैसे पूछो बस अड़ाई दियो। हवा से पूछो लड़कवा कितना पढ़े लिखे का करत है। अच्छा, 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 ये बताओ दादा। हाँ। कि ये लड़कवा कितना पढ़े है? पढ़े तो कुछ ना है भैया। अरे बप्पा तो बतावत रहे कि वो झूठ बोले रहे, कौनो मेर बिहावा होइ जाए, काहे से कि इनके एको बार देखवा ना आवत। कहा यार? झूठ बोलत रहे एकर बप्पा। सच्चाई बोलो, बाद में पता ही चली कौन फायदा है झूठ बोले। तुमका लाइन है कि हमरे बारे में फेंको लंबा लंबा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ भैया, मतलब पढ़े लिखे ना है और बढ़िया काम कर लेते ही। ये का हो? मतलब दस्तखत ना कइ पावत है, बस इतना जाने रहो कि कितना पढ़े बाटे। तुमका कही थे कि लंबा लंबा फेंको, मने ज्यादा। अरे कितना लंबा लंबा फेंकी, बता दिया अंबानी के नाती हो। नहीं, धनम ना बताओ कि कुल जितना डिग्री ना होते, हाँ, हाँ। सब पढ़िया है। हाँ, ठीक। खाली लिहा ना है। ये का खुसुर खुसुर करत हैं दोनों जने? कुछ मामला गड़बड़ लागत है। हम कहे थे कि चलो, समझ में आवे। अरे रुको भैया, रुको, ही बैठो। कोई ना पाई। चलो। ये महीने से, अरे, अच्छा, तो इनके बैठो, बैठो, यार, हमें तन ये हमें भी हम देखा है ना। बैठो, बैठो। अब पता नहीं का पूछे था, मैं तो दोनों जने फुसुर फुसुर करत हैं। अच्छा, चलो, ठीक है, बताओ अब का। ये सही सही बताओ। हाँ। पढ़े है लड़कवा? नाहीं पढ़े भैया, कई चक्कर बताए हम पढ़े यार, अंगूठा छाप। बप्पा इनका फोनवा बताइन रहा कि लड़कवा हमार हाई स्कूल किहा है। नाहीं, हाई स्कूल नाहीं के, हाई स्कूल एक ठो स्कूल है, हाई स्कूल तक पढ़ावत हम झाड़ू पोछा करत बाटी, है कि नाहीं हो? हाँ? अच्छा, अच्छा, अच्छा। कहाँ करे लाइन है तू? कहा कही थे कि बताई दे कि जितना डिग्री सब लिहा है, लेकिन खाली रखे नाहीं है। हाँ, मतलब जैसे इनके काम एक ठो और है, जैसे इलाका मौजा में जितना लड़के लोग पढ़े लिखे रहत हैं, उनके डिग्री ये रखे रहत हैं, मतलब लेके संभाल, है ना? बस नाहीं कहे रहा। हाँ। कही तो कि जितना डिग्री है सब लिहा है, लेकिन खाली रखे नाहीं है। हाँ। उठाओ। अरे बैठ, बैठो, बैठो, चार बात करो, कहाँ भागा जाता करे? इतना सुंदर, सुंदर सुशील लड़का कहूँ मिलबे न करे, पूरे मौजो मेरे बलरामपुर में डरबो तो कहूँ ना पेबो, खाली एक चीज के मार खाए जाता बेचारा। का वो बताई दे। मतलब, प्रेग्नेंट लागत है पेटवा से, नहीं और का हो? अरे यार, फिर तू जाहिल वाली बात कही दो। बेइज्जत करे आए हो कि मने काम बेइज्जत बनावे करे। आए? वो मतलब इज्जत बनावे आए। हाँ, तो इज्जत बनाओ। हाँ, भैया इनका पप्पा कहते इनका करते एक ठो रेलगाड़ी खरीद दी, बहुत बड़ा बिजनेसमैन है इनका पप्पा, और खुद के पटरी बनवाई है यहाँ से बम्बई तक का, और वहीं पर इनका एक ठो ट्रेन चली। हाँ, ये बात सही है। तो कितना कमात है लड़कवा? ये कमात का है, जौन दुकनिया खोला ना है, बतावे दे, चुप रहा, जौन दुकनिया खोले ना ही नहीं के हुए, पैसा एक रुपया नहीं रहा, हमसे 2500 कर्जा लेनी है, दुकान खोले नहीं, चार पैसा कमात है संझा 1000-1200। बस, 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 हम जान गए, उठाओ ये। अरे रुको, रुको भैया, और बताई थे, सुन ले, जब अइबे के हुए तो सुन लियो पूरा, पूरा हम बताइबे। जितना बिकात है संझा के 1000-1200 के। हाँ। दोनों जने संझा के इकट्ठा बैठ के दारू शराब पिया जात है, 200-300 खर्च करा जात है, बाकी जो बचत है दुकानी भर्ती लगावत है बेचारा। का बे पूरा पोल खोले दिए साले। का करे तुमका लायन है? बियाह तय करवाए। हाँ, तभी तय करत हो कि बिगाड़त हो और? जैसे हमार कहे मतलब बियाह शादी के बाद में किस किस ना रहे कि जे बियाह तय करवाओ और अब झूठ बोल रहे हैं, हम सच्चाई बोल के बियाह तय। सच्चाई ना बोलो सार, नहीं तो बिना तय किहे चला जइहैं। नाहीं जाई देब। लपेटो, लपेटो। ठीक है। लाओ कुछ लपेटे वाला धरे हो तो लपेटी यार, एक हाथे लपेटो। यार, ये ना। पूछ लियो कुछ लड़कों से। अच्छा ठीक है, पूछे नहीं थे। भैया हो, ये बताओ। बताओ। कि लड़का चाल चलन कैसा है? कोनो चाल चलन तो नहीं है? 10 बीघा दौरे के बाद में हाफा लाग जाते फिर बेचारे। कोनो रोग वोग? रोग जीत बरा नहीं गठिया में यहाँ। तू सार कहिया देखे जीत बरा। अरे रुक भाई। आप तो ना हो पाए। अरे बैठो भैया। ना, ना। अरे बैठो। अरे तो बैठो यार, ये तो बैठो। बैठो, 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 बैठो। बैठो। जीत अरे दादा, इतना बड़ा जान के गड़हा म कूदा जाए? ये तो नहीं बड़ा है, ओका कहूँ जान ही नहीं पे वो की करे जीत। ना, हम गड़हा म ना कूदा। जान के ना हो पाए। अच्छा, तो ये बताओ, हमरे बारे में का ख्याल है? हाँ, अरे बात ते, तू, हम चलो, उठाओ। भाग ऐसी से। ए, रुको हो। का हो? हमरे बारे में, का हो? हमरे बारे में का ख्याल है? तोहरे बारे में का हो? मतलब, जैसे हम हो पढ़े लिखे न, हमरे आगे, मतलब, 70-80 बीघा खेत है। अब वही लड़का बा कहत रहा, बाबा हमार हुए। अरे, उमर पद में बाबा लागे थे भाई, तो उनसे हम छोटे हैं। बतिया सही कहा तो देखात है भाई। हाँ। तब देख तो लेबो कुछ, तो अब तो है बता दो, फटाफट बता दो, देखो बोल के तो सुने। हाँ। अब तो बता दो, कै बीघा खेत है? हमरे यहाँ हुआ मिलाई के लगभग सोचा ना, जल्दी जल्दी बताओ। 70 बीघा। 70 बीघा। हाँ। और चाल चलन कैसा है तोहार? चाल चलन 15-20 बीघा दौली, हमरे हाफा नाहीं लागत उनके। अच्छा, गुटखा पानी? कब्बो खाते नहीं है ना। दारू शराब? वो तो कब्बो ब्याह शादी में वैसे पी लिहन तो पी लिहन। अच्छा, तो चलो, ये तो सभी पिए खाए लिए। अगर पिए खो तो चलो पिया लाई। सथवे बैठ के पिया जाए ना, अंदाज लेबे कितना पैक हम पी सकित है। लेकिन ये है कि चार पैक बाद में वल ले जाइत है हम, कोनो झूठ नहीं बोले। चलो। ये हो गया, बियाह हो गया। गड़िया हमार कहाँ गए? नहीं, ये कौनो है, गाँव चोर बहुत है भैया। भल बचा गए। देखो दादा, ई गाँव होत साथ साथ गड़िए चुराए गवा। हाँ भैया। हैं? हाँ। और सबसे बड़ी बात तो यह चीज से बचा गए कि बताओ भैया, कुल एकदम अनपढ़ गंवार जाहिल हियाँ से रिश्ता करत बच गवा गए। बहुत बच गयो, बारंबार बच गयो। दयु बचाइन की बिटिया के बियाह नाई भवा, नहीं तो जिंदगी पछताने न वरा। भैया, ओकर जिंदगी बचा, चलो अपनी घरे अब। कुछ हुआ, अब चलो टैक्सी वैक्सी पकड़ो, चला जाए। हाँ, अरे, आज तो चलो गड़िया गंवावा गए है। हाँ, हाँ। और काल दादा पता नहीं काव काव हो तो का तो भगवान मालिक रहे हमरन के। ऊपर वाले बचाए न, चलो चली। चलो।